घंटा भर। हाँ, तो तनी फुर्ती सीखा काम में, यहाँ जानियो, इमे करे बस नाही हुई। लुसुर लुसुर दिन भर लगाए रहत है, एक काम में 4 घंटा लगावत है यो। एने रह के आवा चेवा। ले अम्मा, चेवा लियो। ई का होया? ई लट्टा जोन तो चाय लेके आया है, ऊपर से नी करिया करिया लेके आया है, दूधवा आग लग जरी गवा भाई का? ओ अम्मा, रखा रहा दूधवा भुरकिया मइहाँ, बिलरिया मारत रहन, बलाग बाय भुरकिया फूट गए बाय, लोढ़वा से मारे रहन। लिया लेके जा, पी लिया, अपन हुई लिया। जाने हमर चाय का नाई काम भाई। मानिया दादा, यह जो लाइन भाई चाय है, ऊपर से नी करिया करिंगर बनाए लेके आया है। हाँ, बताओ, ये इतना लापरवाह है गइन भाई कि मारी लोढ़ा से नी दूधिया भुरकी फूट गए भाई। तनिक और बिटिया सांस ना लिया आई हमसे कि सांस लिया हुए। जीव कचवाई के रख दिया है इनने। आँखें सामने से हमरे चली जा, बता दी भाई, हाँ। पता जवन कुछ पाए उठाए मार दे, बम्मई जइबो वही लागे। जाई तो बाय अम्मा। अब सुना, जानियो, जाए के खावा चलाए डाला। हाँ, भूखी प्यासी रहत तो पानी पे कुछ रहना आ जात बाय। जाए के चलाई के मिठाई बनाई के रख दी हो। अब आई तो बाय हम घूम घाम के, आखिर बना है कि नहीं। अब हमारे रोज सोमवार भूखी रहे भाई, कुछ पानी पिए ना रही। बना डाला, हम लौटी तो हम ई ना सुनी कि नहीं बनाया है तू। तब अम्मा कहाँ से बनाइबे, दूधवा नाई बाटे। ये कुल हम कुछ ना जानते भाई, जहाँ मन का जहाँ लेके आओ, जा बनाओ, जानी? बस हम चाही तो चाही। ठीक बाटे। जे गुण ढंग सिखावा सिखावा तो मुँह एक बार पाक गए भाई। लेकिन ये बिटिया ना का नहीं समझ में आवत भाई कि समझ में आवत भाई। काल के राम ससुरे जइबो। गा ससुर वाला तेरा ताना मारी है। जिंदगी में पीछा छूटे न है कुल से। ए बिटिया, बिटिया हो, तनिका पानी ले आओ त, बड़ा कस के पियास लाग बाय। अब हाँ, चेवा बना होई तब लिहे आयो बच्चा हमार। मार भूख के मारा मरी गया ना आज खेतवा में यहाँ। ले पप्पा, तुम ही का चेवा पी लियो। अरे, ई तोरा मुँह में का बा बच्चा? कहूँ चटाई वटाई गई हउ का? नहीं, चटाने नहीं है। यह भाई हमें मार दिया है कफा बहाई के। काहे यह मेर मार दिया था इहो, आय? ठाम के ठाम लाग जाए, अब्बे कहूँ खोचाई लवाई जाए, त कहूँ बियाह गमन ना हुआ अब्बे, त का करी हौ? वैसे ही नहीं कहूँ इनके बियाह गमन हुआ भाई। ये इतना बड़ी होई गई भाई, इनके ढंग सहूर नाई भाई कि दूध दही कैसे रखा जात भाई, चाय पानी कैसे बनावा जात भाई। मार भर के बाद दूध यड़वा गया है इन बिलार से नहीं, मार दिया ये लोटा बहाई के फूट गए भाई, पूरा दुधारी हमारी। हाँ बताओ, इन्हें हम गुण ढंग सिखा सिखा मोड़े बार हमरे पाक गए बाई, लेकिन इतना बड़ी होई गई बाई, यह हियड़ानी है तो इनके अकिल नहीं हुआ बाई। यह जन बड़ा हम भूखी प्यासी रहे हैं, कहन से मार भूखी हैं, दे दिया हमें एक कप चाय बना के लेके आए गए, कुकरी मुत बनाई के लेके आए हैं ये। अरे त यही मेर मार दिए के चाही कि ठाव के ठाव लाग जाए, आँख दीदा फूट जाए, बच गया बा न त आँख फूट जाता अब्बे। अरे त इनके अखिया है त कवन देखत है, ना रहब रहब कुल बराबर बा इनके। बाद में चल के है वही कि आपन महतारी नाई रहे त सौतेली महतारी कोनो गुण ढंग नाई सिखाए है। चुपाई मारो महाराज, अब त और आज्ञा ना बोलव तू। का ना बोली? अरे रिसिया लागत बा त मुँह खुली जात बा हमार। हाँ ना तब। वहाँ से नी लड़का हमार कमाई कमाई देत बा। यहाँ ऐसा भी यादा करता है। महीना भर में 10 लाख कमाई दिया है। जा बच्चा, तू ले आओ पनिया, चाय वाला हमें दे दिया, हम पकड़े रही। आ जा कुछ लगाई लिया, न त लावा हम ही लगाई दिया। ई मेर मारा जात बाई बिटिया बेटा रहो कहीं, इतना बड़ी होई गई बाई बिटिया। हाँ, तोहरा बराबर होई गई बाई, तू हका मारत कोचत है उ। वैसे मतलब नाई होत बाई। अरे, इतना बड़ी हई कोनो गुण ढंग से आही कि इतना बड़ी होई नहीं बाई, हैं? बतावा, काल के दाऊ बियाह गवन कैसा भेजा बिन गए, तो यह रवैया रहे तो निकाल दिन जइहा घर से। अरे, इन्हें तो हम कोच काच के ठिकवाई दिया बाई। ये हमें देखिन कहाँ बाया बही बूढ़ा का बही अवतार। अच्छा, तो उनका छोड़ा, उनका तो रोज का रियन के नहाया है। तो बताओ, दे के आए चोर दरे के यहाँ कि नाही? दई के आयन महारानी, दई के आयन। अबही तक के खेत में मत रहन। मेहरारू है के यक्का दफा नाय पूछे है कि पानी धानी पीबो कि ना पीबो। जैसे घरे पर अगर का हैया पर जाए, रोज का चाहिन, रोज का चाहिन, देखा देखा कही के लई डूबे का चाहिन तोहारा। जाओ, जाओ, जाओ तो हमसे रिस ना देखावा। खाली बैठा बैठा खाता है, और गुर्रात है, बाप दिया बैठ के चाहिन। हाँ, तो लड़का हमार कमाई कमाई दियत बाई हुआं से नी। पता क्यों नौकर चाकर लागवाई का? हाँ, त का करी, कहाँ जाई है उमरिया मर जाई कमाई धमाई, तो है त जिंदगी भर पैसा वही देखात बाई। हाँ, खाली पैसा ही पैसा, पैसा ही पैसा। ले पी लियो। इतनी जून आया है, तुरंत कचाहिन कइके रख दिया आयु। पियो और खाओ, राज करो। हाँ, जाओ, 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 इतना घामे की घाम ना डराए के बचा। जब देखा तब एकरे पैसे, पैसा, पैसे, पैसा निगाहे आवत बाय। कभौ जिंदगी में सुखे रहुआ ना पूछिस होई कि आया बाय बुढ़ऊ, कुछ खाए पी लियो, न त मरि गिरी जाओ बुढ़ऊ। लेकिन बुढ़ऊ का करे के, बुढ़ऊ पैसवा लेके आवे चाहे जहाँ से लेके आवे। हियाँ नहीं तो जैसा बियाह कइके हमार जिंदगी रियागा होइ गए बाय, वैसे रहते हैं तब ठीक रहा, अपन दुइ ठो लड़के हम वैसे जियाए लेते हैं ना। हाँ, यहाँ बड़का हमार रुआब देखावे, हम्मे देखाई है। अरे हमार लड़का कमात बाय, हम्मे ना देखावा रुआब, रुआब अपने लगे रखे रहो। ए नंदरानी, नंदरानी सुनत हयो? चलबो बाजार? अरे ना, ना भौजी, तू जाओ, हमरे बड़ा बर्तन रखा बाय मांजे कहिया। अबे तुम्हें ड्यूटी हो जाई बाय। हाँ, तो तुम्हारा काम पड़ा बाय, कहाँ छोड़ के चली जाई? अरे छोड़ो यार, चलो पहले बाजार कई के आवा जाए हम सब यार। चलो टिकिया समोसा खाए के आवा जाए, देखा इतना पैसा लाए बाय आज हम निकाल के। अरे नाही, नाही भौजी, बहुत बोली जाबे, अबहीं कलिया करे हयो, मार दिया रही कपा बहाए गए, अखिया हमार पिरात बाय। अरे भाई तो कहित बाय, चलो तहार हम फेशियल करवाई देई, तहार बार बार कटवाई देई, और चाहे पार्लर लेके चली, ब्यूटी पार्लर चलो। पार्लर लेके चलबो भौजी? हाँ, हाँ, तुहे पार्लर लेके चलबे, तहार बार कटवाई दियाबे, आ खूब सुंदर सुंदर तुहे बनाई दियाबे। देखित बा तू दिन भर कमाई करत रहत हयू। वासनी तो काम ना करी, वासनी काम हम करबे। अरे नाही भौजी, अम्मा हम बहुत बोलिहैं हम्मे। अम्मा कैसी तैसी, आज के बाद से तुहे उंगली लगाए दे तब बताई वही लागे उनके हम। लिया रुपया लिया, अब जवन मन कहे तवन चलो खावा आज, जवन मन कहे तवन लिया, पहिने ओढ़े कहिया, अब आज से नहीं सब ना पहिया, बढ़िया छोट छोट कपड़ा पहिना करो। आजकल ई जमाना ना है भाई, चलो तुहे खातिर बढ़िया स्कर्ट उस्कर्ट ले दी, वह पहिना, और लोअर वोअर। चला भौजी चला, चलो जल्दी से। हो रामा रमैया, ई खैंची भर बर्तन रख के ई कहाँ जात है रे चंदावलिया? हो रामा रमैया, ई तो अम्मा देख लिया है भौजाई, अब तो हम मार डारी जइबे। ई मने कहाँ जात है लइका इन्हें? इन्हें यहाँ घर के काम करवावे चाहिए कि तुम्हें छटकौआ मरवावे चाहिए इन्हें लइका? हाँ तो का भवा जात है तो हमरे साथ हवा, कनवा बिगवा लागत बा रस्तवा में यहाँ। चुपचाप बैठ के वहीं चला बर्तन मांजो, ना जाए खलड़ी खींच के भूसा भरवाए के बताए दिल बाय हम तहार, हाँ। ये देखा, 6 महीना बियाहे गौने बचा बा, यहाँ जादिन सकल देखावे है। अगर कहूँ ससुरारी मनई मिल जाए तो बियाह गौन कैंसिल कराई धई दिए। यहाँ ना तो तनका भर सहूर रज्जा नहीं बा इनके पास। हाँ तो का भा, बियाह गौन नकचान बतवा घर से बहिरे ना निकले का, हाँ? तहार काहे मतलब का बाय? देखी तो बस जब से आया है हम ये घरे, तब से इन्हें बचरी का कतना तपे हई। हमरे रहे के बाद इतना तपत हई तो हम ना रहत रहन कतना तपत रही वही। तब तो ये न्याय करे आए है का, जवन तहर काम बाय, आवत है ड्यूटी जाओ, ड्यूटी से आओ, खा पिए वाला बैठे जानी, ज्यादा दखल अंदाजी ना दे हमरा काम में नहीं है। का कहियो? जमन कही तन कही, अब जबान खोली ना बूढ़ा हमरे सामने, हाँ? चंदा वाली ना बनाए रहे हम में। बहुत तार दिमाग चौकस होइगा बया। एन्हरे लाओ रुपया हम्मे दिया, अब घर से बहरे जका गोड़ निकाले तो पकड़ टंगड़ी तोड़ दे तुरंत ही नहीं। लिया, रुपया तो आज कस करी हो, आज के बाद से तो 1 रुपया मिल के बढ़न जाता बताए वही लागे। जवान तो इनके ऊपर इतना भौकाल जमाया रही, आज के बाद से तार भौकाल खत्म। आज के बाद से चंदा वाले एक काम ना करे घर का कि एक काम करे, आज के बाद से इन्हें बूढ़ा करी है, है ना तो। ये हम्मे वो समझे हैं। जाए बताऊ हमार बहिन नाही आए, जा हमार हियाँ आए हन भौजाई आए, तो हमार बहिन ना आए, हमार जान पर थे। आज से चंदा वाली ये काम न करिए, आज जो चंदा वाली ये काम करिए तो तोही 1 रुपया ना मिली घर से। आवे दिया, आवे दे, आज बड़कन में कहिए इतना मार मरवाए चाहे कि तोहरा लकल ठिकाने लाग जाई। हाँ, हाँ, जा हम्मे चंदा बलिया ना बनाए रहे, जानी? हम पकड़ टंगरिया फाड़ दे तुरंत बढ़न जात हार। जे हमारी मैया भौजी रहा दे झगड़ा न करे हम्मे ताही। अरे चला, इनका ऐसे चली मनमानी। अरे मोर मैया जाए के बलाई आई। बप्पा कहिया ना त मार मार ओझा होई जाई अब भाई। केहू कहिया बलावे ना जाए। आज इनके हम एकल ठिकाने लगाई दे भाई। जा ठोरा जाए के डंडा ले आओ बस। जा लिया भौजी डंडा लिया। आज तो इन्हें हम खून पीस के रख लिया भाई। बहुत ये रुआब जनावत है, देह के ऊपर होता, देह के ऊपर।